अबही सोते हैं का? अरे हम नाई जानी जिज्जी, सोते हैं कि नाई। हमार आदत नाई है कि सबके कोठरी कोठरी जाई, सबका देखी काव करता है। अरे गुड मॉर्निंग बड़की जिज्जी, हैप्पी दिवाली मोटका जिज्जी, झिनका जिज्जी। तुहू का हमरे तरफ से गुड मॉर्निंग और हैप्पी दिवाली। उहे हमरे तरफ से जाने रही ललका, जौन बड़की जिज्जी कही है। का रे घुघुटैया, रतिया में 8 बजे सोई गए रहियो और सुबेरवा इतनी जून का उठत हियो, कितना सोवत हियो, कितना सोवत हियो बहिनी? तबीयत खराब है का? नाही जिज्जी, तबीयत नाई खराब है। देखत है ये है, यह समय बहुत टेंशन रहत है। छगन के बप्पो से लड़ाई होई गए। वो बेचारू तोहर का बिगाड़े रहे, जौन उनसे झगड़ा करे लागियो? ई तो कहो लगे नाई रहते, नाई दोनों परानी के रोज मूड़ फोड़ावल होत रहा। हाँ झिनका जिज्जी, दोनों जने में या तो वे रहते या तो हम रहित। कहन दिवाली बाटे चलाओ, कहन सब अपने घरे दुआरे, तुहू चलाओ 4 दिन खातिर, लेकिन नाही। अब तू ही बताओ, ई बाती पे रिसिया पड़ी गए, कोनो रिसिया पड़े वाली बात कहन रहा? कहन बड़की जिज्जी, घरा चलाए तो तोरे माई बेटा काव खाबो? त्योहारे व्यवहारे पे तो परिवार अपन लग ही रहा है, एक नाते हम कहन, लेकिन इनके सारी शौकिये मरोरान है। का जानी का बम्बई में रखा बाटे, जौन छोड़ के नाई आवत हईन। अरे ललका, जे जहाँ रहत है, वहीं ते आपन परिवार बनाए ढारत है। मर्दन के ऊपर भरोसा करे लायक नाई है, चाहे हमरे हुए, चाहे तोहरे हुए, चाहे हमार मर्द हुए, चाहे तोहार हुए, सब यक्के मेर हईन। हमहू कह दिया न झिनका जिज्जी कि 50,000 भेज दे, चाहे तू आओ चाहे ना आओ। सही परो, जैसे धनतेरसिया पार हो गया, वैसे दिवालियो पार हो जाई। हाँ हाँ बच्चा, बुला लियो, यही सबका बुला लियो, यही सबका रखे रहो। एक जने वैसे ही साल भर से परा है, जे कमात बा तिहू कहीं बुला लियो। आवे यहीं बैठ के मेहरी का मुँह निहारे, वही से घर चल जाई, ऐसे सबका पेट भर जाई। का करिए कमाई के? बड़ी विश्व सुंदरी उतरी है सब जनी, तोरे सबका वैसे देख के पेट भर जाई। अरे सासू अम्मा, आज तो टेढ़ ना बोलो, आज दिवाली हुए। सुख से अपनो रहो, सुख से हमरो सबका रहा दियो। टेढ़ टाढ़ बोल के मूड ना डिस्टर्ब करो। मोटकनो बहुत तोहार मूड डिस्टर्ब होत है। अब भाई यही उठाई के तोहार मूड फोड़ दियब, बस सारी डिस्टर्ब ही झर जाई। अरे अम्मा, एमा रिसिया वाली बात नाई है, अपन परिवार हुए, बोला लिहित बेचारी तो का होई गए? का करिए यहाँ आई के? इतना महंग टिकट बाटे, जइहे निकारे, का करिए यहाँ आई के? तोरे सबको पतो बाटे कितना महंग टिकट है, 5000 टिकट है में खर्च हो जाई। वहाँ रहिए तो कुल बचबे करी, अपन बोनस वोनस पाई जइहे। यहाँ का धरा है? चला आए तोरे सबके साथे गुलगुला गोझिया छाने। तो सासू अम्मा, ई कुल छोड़ो और लाओ पैसा दियो, जाई हमें सब बाजार कई आई। ऐसा सामान नाई आए बाय। रोजे तोरे तीन जनी के हाटे बाजार होत रहत है, का जनी का रोज घटा रहत है। चार पैसा हाथे में आ जात है तो तोरे सबके आँखी गड़े लागत है। अरे सासू अम्मा, तू तो यही मेर कहा थी, ऐसे रात में हमरे सब जेवर गहना मांगित बाटे, अबे दिया नाई आया है और कुल सर सामान नाई आया है दिवाली के, मर मिठाई कुल चीज बाकी है। घर में से निकलब तबे तो कुल आई। देखो सबके खिया दिया हुआ जले लागी, अपने खिया नाई जली, अपन घर छोड़ के सबके खिया जले लागी। ऐसे सिरजे नाई आवत तोरे तीनों जन के, उतना उतना चिकनी माटी रखा है। ई नाई कि ही के दियाली बनाए ढारो। हाथे से जितना मन कहा उतना दिया दियाली बनाए ढारो। बाजारी में जाबू तो बहुत महंग बिकात होई। इतना उम्र होत बा तीनों जनी के, तनका पैसा बचावे सीखो, झरे झरे उड़ावे ना सीखो। यही मेर काम नाई चली। अरे बुढ़ंचो, कम से कम आज त्योहारों के दिना तो कंजूसिया छोड़ दियो। अब के जमाना में के घरे दिया बनावत है? और हम तो कही थे जब ये सब करे लागी तो जौन बेचारे बेचे थे उनके सबका कैसे घर द्वार चली? गरीब दुखिया के पेटे पे लात नहीं मारे के चाही। या देखो ये मंथरा बोली है, जेकर मर्दे फूटी कौड़ी नहीं कमात, ते अमीरी देखावत बाटे। ज्यादा अमीरी देखाइबू तो उ दिन दूर नहीं है जब कटोरा लेके भीख मांगबू। बहुत तोरे सबके पैसा का नशा चढ़ा बाय। जा दे जीजी बुढ़ंचो के, जौन देत ही तौन ले लियो, और जौन कम बेसी पड़ी तौन अपने लग से लगाई के ले लीन जाई। के तो हर सलिए कहिए नौटंकी रहत है। देखो बहिनी लोग, तोरे से धरे हुए तो चल के लिए जाओ, हम तो नाई धरे है। जौन धरे रहन तौन तोरे बड़े जने मांग मांग के तमाकू गुटखा खाए लिहिन। अरे जीजी चिंता करती हो, कलिए जब बूढ़ा छोटकी पतोहिया के साथे ब्यूटी पार्लर गए ही, छगनवा के दे दे रहन एक बोरा सरसों बेचे खातिर, 1000 रुपया मिला है, चलो वही से खरीदारी कीन जाई। हम जानत रहन कि मांग पैसा तो बुढ़िया दिए ही नहीं, यही के नाते चुप्पे से सरसों बेचाए दिहन। माई नहीं के, जब बेचते रहो तो दुई चार बोरा उठाए दे होती, 1000 रुपया में का होई? मिठाइयो तो लिए पड़ी। का तीनों जनी खुसुर मुसुर करती है? क्या तेजे बोलो जोने हमहू सुनी। हुआ पहाड़ काका के घरे बुलाई लो, नहीं से दिया दियाली ले लियो। 2-4 किलो धान दे देबू तो 100-50 दियाली पाए जाबू। गाँव गढ़ी के हुआ तनका उन्हों का बिक्री हुई। अरे बुढ़नचो, उन्हें बुलाए रहन, वे अपने सबके घरे ना आई हैं। वे अयोध्या जात है दिया लेके दीप उत्सव मनावे। इन्हें हम अयोध्या जाबे दीप उत्सव मनावे, यहाँ कुल ना आई, 2-4 किलो धान लिए। अरे आवे चाहे धसे जाए, वही ताखा में देखो 300 रुपया रखा है, ले जाओ, अपन जौन बर बाजार करे को वही में कई लियो, ओसे ज्यादा हम नहीं दे पाई। अब ई दुनिया भर के खर्चा लाग रही, नाते बाते के आना जाना चला करी, जतिक दीपावली आ रही। अरे बुढ़नचो, 300 मा कौन चीज खरीद जाई? अबे मिठाई खरीदे के, लड़कियन खातिर पड़ाका खरीदे के रही, 300 का तो खाली दियवे होई जाई। आज पड़ाका ना दगवाओ, अबे पिछली दाई पड़ाका लेके आए रही हो, घर द्वार फूक दे रहे। अरे बूढ़ा, तो मिठाइया का पैसा तो दे दियो, वो नहीं देवे है। इस मिठाई के पैसा मोटकनो, चार चार ठू भैंस घरे लागत ही, अपन बढ़िया वही के मिठाई घरे बनाए ढारो। और एगो मिठाई लेके बैठी हो तो होयू, कितना मिठाई खाबू? अपन 3-4 दिन तक खोआ चलाए ढारो, बनाए ढारो मिठाई। तोरे सबके बहुत बहरे का मिठाई खाए का सुरता चढ़ा है तो जाओ, वह हाथी घोड़ा ले आओ, खाई ले जाए सब जनी। असली मिठाई उहे हुए। अरे चलो जीजी, यहाँ अपन मुड़ ना पटको, नहीं तो पत्थरे पे मुड़ पटके फोई। चलो जीजी, जौन अपन पैसा कौड़ी धरे वही के ले ले जाए। हमरे इतना नाई है कि तोरे सबके छेना खवाई। अपना कहियो खाबे नाई किहन, तोरे सबके छेना खवाई है। अरे तू का चाहत ही बुढ़नचो कि तू पैसा कौड़ी नाई देबू तो हमरे सबके दिवाली नाई मनाई जाई? मनाई जाई और बहुत बढ़िया से मनाई जाई। देखियो तू, तू देखियो मुची दुआई के। यहाँ से तीनों जनी भाग जायू, ना ये भैया चप्पल निकाल के मारब, तीनों जनी मुँह फूट जाई। आए है हमें सिखावे, खाना बनाए के धई दे जाई, ओकरे बाद घर में से गोड़ निकारी बहरे। खाना पानी बने या ना बने, हमरे सब चलित भाई अपन बाजार करे। अपने छोटकी पतोहिया से बनवाई लियो, बढ़िया आई तुम्हें नीक के खाना बनाए के खवाई। हमरे सब तो तेल मसाला बनाई थे। अरे जीजी, बूढ़ा खाना खाए के का करिहैं? अतन के छोटकी पतोहिया बढ़िया बढ़िया आइटम बना बनाई देई। इनके छोटकी पतोहिया इन्हें बुढ़ापा से इन्हें जवान कई देई। बोली जुल्फैया, एका बोले तो और गधा ऐसे एक बात बोलत है और जीव कचाई जात। अरे चलते जीजी, तू का दिन का खड़ी होइके टाइम पास के है? अरे चली थे सासू अम्मा, हमरो सबका संती खाना पानी बनाई के रखे रही। देखत ही बहिनी लोग कैसे बोलत ही, चार पैसा बचाए ली है तो नहीं सबके कामे आई। का हम अपने मूड़े पे ढोई के ले जावे? नहीं लड़कियन खातिर हमहू मरी जाइत बा। चली कही बहिनी छोटी जनी से, का जनी बनइहैं वनइहैं कि नहीं, कौनो भरोसा नहीं है। अरे हे बाबा दिया वाले, तनिका सुनो तो। अरे बड़की जीजी, इन्हें देखो, जैसे लागत बा दिया बेचे नाई बैठा है। का जनी कहाँ मस्त है कि बोलावे पे सुनते नाई है। दुकानदारी के कोनो लक्षणे नाई देखात है। अरे हे बाबा दिया वाले, तनिका यहाँ ताक लियो। अरे का हुए बच्चा, सुनात बाटे, वही नाई है। अरे बाबा, कब से बोलावत हई, तू सुनते नाई हो। अच्छा, तोरे सब आगे बोलो, काव चाही? जल्दी बोलत जाओ, परेशान ना करो, नाई तो आगे बढ़त जाओ। काव कहो है? मने तोहरे यहाँ जवानी पे, तोहरे दुकानी पे ग्राहक आई है, तो हमरे सब इतने प्यार से बोलाइत बाटे, और ऊपर से सुनत नाई है, गलती हमरे सब के दियत है। ऐसे लागत बा कौने करोड़पति के घर के हुए, इन्हें मनइन के नाई काम बा। सुतारे बोलते तो अब्बे हाथों हाथ कुल बिक जाता है, लेकिन तू नाई जानते कि हमरे सबके कितनी लंबी चौड़ी पहचान है। यही लेके कुल बैठा रहा वो पूरे दुकानी पे, क्यों नाई खरीदी? लागत है कुलिन बड़े घर के हुए, तनिका लाओ ढंग से बोल दी। अच्छा बच्चा बताओ, तोहे सबके कै दिया खरीदे के है? जो सही से दिया वो कम दाम लगाए के तो 1000-1500 दिया तो खरीद लिया। तो सही दाम तो यह है बच्चा कि 50 रुपया किलो दिया दीत है। ये बताओ कि तू दिया बेचे बैठा है कि लूटे बैठा है? हमरे खिया कोहार आवत ही, 10 रुपया में दर्जन दिया दे के जात ही, तू तो 50 रुपया दर्जन दिया दियत है। अब बच्चा हमार रेट तो ये है, जाओ अपने गांव के कोहारन से ही दिया ले लियो, करे यहाँ आई गई। सही सही दाम लगाओ तो अब्बे ले ले दिया। अब्बे अपने गांव के कुल मेहरारून के तोहरे दुकानी पे भेजब, हाथों हाथ बिक जाई। अरे अब का बताई, हमहू अपने घरे बनाइत नाई, खरीद के लाइत है। 30 रुपया में पाए है, 10-5 रुपया तो हमहू कमाबे करब, तो कौन फायदा होई हमार? इतना नौटंकी ना करो और मनइन से कमाई लियो, हमरे सबका छोड़ दियो। थे तोरे सबके खान दिना भर में पचासों जनी आवत ही, ये कुल बोलत ही ऐसे। रखे रहो आपन दिया। अरे अकताओ ना ललका, अब इन बजरिया में बहुत जने दिया रखे हैं, इन्हीं का नाई खाली बा। तो आगे दुकानी पे चला जाए, वहीं ले लीन जाए कुल सर सामान।